अरे दादा, अरे हे ललकन, ते रुक रे, हे। अरे या मोरी मैया, तना दौड़ी तो तोहरे सुनात नाहीं है ललकन, हे। न जानी का दादा सोचत ही, हमरे वरिया नाई ताकत ही, भतारे खोसात ही का अपने। अरे दादा, ई तो दौड़ात दौड़ात मार डारत ही हो, सही गोरहरकी जुल्फैया पतरकी बड़ी खतरनाक ही। अरे दादा, ताक देती मर जाई था ना सांप के। अरे जीजी, तू? अरे नासवा मार डारी, अब कहत हो अरे जीजी तू? मरी गएन दादा, हम तोहरे पीछे दौड़त दौड़त तक तो मोट दूसरे मार डारी दौड़ात तू। हाँ, तब तो लाग जैसे कुछ गन्हात है जीजी, हम मूसा मारा है। तनिक और पिछड़ हुआ हमारे जीजी, अरे हम तनिको नाहीं सुन पा रहे, नहरिया मुसवा मारा है, बहुत गन्हात है। तनिक और पिछड़ हुआ तो बताई। आ का तू बताइबू दादा, मार डारू। वही पेटवा उलरा था तो ना दौड़वाई हुई। अरे हमारे जीजी, हम पिंकिया के पापा का अपने होसात जात रहन। ओ, का बोला, अभी नहीं फोन करे रहे 1 घंटा पहले जीजी, पार्सल भेजवाए बाटा हमारा सामान बोले। तो उहे जात रहन हमार जीजी आने। तब्बे तो तू दादा हमार सुनियो ना इतना चिल्लानन। भतारे मोहन जेठानी बोलना सुनाए। अरे हमारे जीजी भतारे मोहन नाय दादा, चिखुरी बाऊ लगे जाए बा, उन्हीं पार्सलवा धरे हैं हमार, तब हमार जीव धुकुर पुकुर होत रहा कि अब चली चिखुरी के यहाँ, घंटा भर गेट खोलावे के परत है दादा, केउ गेटवन खोलता। तो वह कुल सोचते जात रहन हमार जीजी, और नाय कोनो बात रहा। अच्छा, अभी नहीं कहो है कि पिंकी के पापा के फोन आए रहा। अरे तो हमार जीजी उनका फोनवा आ रहा तो उन्हें तो सोचत जाते रहन, तो के आधे रहिया से चिखरी बाऊ खोसात जात रहन। तब का चिखरी बाऊ तोहरे मनम बस गए? अरे हमारे जीजी ऐसा गुस्सा हो ना, बिगड़ो ना हमरे ऊपर। कही तो है कि अब जो चली जाए चिखरी बाऊ दुआरे पर तो घंटा भर उनके घर का मेहरारू गेट खोले निकरती नाई। अरे तो कहूँ छोटा मोटा उनका घर है कि पुट्टा से ती सुन लिया। अच्छा तो आपन कमवा बता दे जीजी, का तू हमें हेर के कहबे रहू? अरे बउरहिया कुछ नहीं कहबे रहन, यह कहबे रहन कि गोरुआ गाड़ा तक तनी चले चलते। अरे हाँ, कल्हियाँ जनते हो गोरुआ के सरवा आए रहा, लइका गा ओकरे मेहरारू के। तो तनिक गोरुआ के माइक लगा चला जात, तो तनिक अनहुक जियरा आन होई जात। देखत हो तू पतो अरे तो हो चले गा। हे हमारे जीजी तो ऐसन करो ना, चिखरी बाऊ घरा तक चली चलो हमरे सथवा, तो वैसे गोरुआ हो घरे होई लिया जाई। मना तो हमरो लाग रहा जीजी कि गोरुआ के माई से तनिक भेटाई ली। अरे भेटाए का है, तनी भर दादा लगे बैठ जाओ, अनहुक जीवान हो जाओ, और का नहीं है कहिया कि जब पतोहिया रही तो दौड़ी दौड़ी आवत रही, अब पतोहिया चली गई तो झांकत नहीं। तो चलो जीजी दोनों जगह होई लिया जाओ, और का। आओ जीजी, हे यार, लेकिन ऐसी तो मुसवा मारा है। चलो हर से। या जीजी, आओ चली कटनी कटाक। चलो कटनिया कटाक, चलो मुसवा नाक जाओ और का। हाँ, मुसवा तो नांगिन जाब। चलो हाली हाली घमाओ लागत है। हाँ, आज तो थकई गई खा रहा। अरे ये चिरकाहे और गोरुआहे जौन न कटाने तौन। दौरिया, दौरिया, हे हौसला। अरे मर्दे, उतो हो तो लपक के आओ, तेजे आओ। का हो अरुण, का बोलावत रहो मर्दवा? अरे तनिक और एत्ते आओ तब तो बताई। झट से बताओ मर्दे, हम जात रहन संडासे। हाँ, जाओ मर्दवा स्वामी, नाई कह पाओ तो जात रहन लैट्रिन, का संडासे। अरे मर्दे, तू बतिया बताओ। एक तो मर्दवा स्वामी तहार लग्गी स्टील है, तोहरे आगे जही ठाढ़ हो तही बावना लागत है। और अगर बोले लागत हो तो हर भर ताके के परत है कि कौने ओर से अवजिया आवत है। बहुत कम मुँह खुलाला हो तहार। का करी बाऊ, जब ऊपर वाले ऐसे बनैले रहे, तनी भर मुँह खुलाए। हमा केहू कौन गलती है? सुनो पहले बात। जानत हो, अरे चिरकाहे हो गोरुआहे, एक ठो बरदेखुआ रोके है मर्दवा रहिया मा। तब मर्दवा स्वामी तोहरो बियाह बा, गोरुआहो का, चिरकाहो का, तो हमार बरदेखुआ हुआ का? अरे नाही मर्दवा, तोहरे मन मा लड्डू ना फूटे, तहार नाही हो गोरुआहे का है। अरे मर्दवा स्वामी, तोहरे लोग बिहल थोहल हও, हमार सेटिंग कराई दियो। अरे नाही गोरुआहे का अपने पहिल के मेहररुआ छोड़ छोड़वल नाही होए वाला है। कल्हियाँ उनका सार आई लिया लई गई, देखते हो। साई तो बिना मेहरारू खा, उनका मेहरारू नैहरे चली गए, एक तो पूरा जवरवा जानत है। तो मर्दे अभी कहाँ सुनी कुछ भइले ना हो, बरदेखुआ हो, बियाह ना करत, हाँ? अरे चुप रहो, चुप रहो मर्दे, कैसो चिरकाहे हो गोरुआहे डील कइके रहियम रोके बाटा। अपने बगियो कलंगिया खटिया बिछाई दिहे, हाँ, दुई ठो, तीन ठो, चार ठो कुर्सी धई दिहे, वहीं कुल बैठा, हाँ, दुई कुर्सी खाली है, चली हमरे लोग बैठ जावा जाए। तो उ का करे मर्दवा, हमरे लोग का करब? अरे गोरुआहे के माई दादा बियाह तय करन। चुप रहो मर्दवा स्वामी, अगर गोरुआहे के माई दादा जान जइहें तो बियाह तय करे दिहें। मने अब्बा कहे लगिहें पतोहे के रहते दूसर लइबे हो। कैसे हमरे बप्पा रहे, जिन भरे डील के बिटिया से हमार बियाह कराए दिहे रहे तो हम बम्बई मगन दूसर लइयान। अगर हमरे बप्पा जान जाते तो हम ऐसन कबो करा ही ना देता। यही नाते गोरुआहे कहा था कि दौड़ के जाओ, हौसिल्लो का बुलाए लाओ और तीनों चारों जने मिलकर बियाह ठिकवाए दो, हर छोड़ छोड़वल हुए, हर हमार बियाह ठन जाए। जा मर्दवा स्वामी, का बताई, जाबे रहन हम डोल डाल। आ धुन्नास नहीं कहे, अभी नहीं कहत रहो संडासे, अब कहत हो डोल डाल। अरे मर्दे, जब तू संडासे कहन तो जरी मरियो, तो हम सोचन अब किला बदल के कह दियो और का। अरे मर्दे, अगर रोक पाओ तो थोड़ी देर रोक लियो, चलो 10 मिनट बैठ जाओ। दोस हो मर्दवा, दोस कामे आओ। देखो वही दिना जब गोरुआहे जात रहे अपने ससुररिया, तब तुहुस कहिन, हमहुस कहिन, दोनों जने नाव निकोर कई दिया गया रहा, तो अब की तो चलो बैठ जाओ। अब तो गाँवे गढ़ी की बात है, वही बगिया में तब तो बैठक है। ई तो बतिया सही कहत हो मर्दवा। ससुररिया मा कहे रहे जाए का कि चला चलो हमरे साथ, तो हमहू तुहू नाय गए रहन। चिरकाहे गए रहे तो कुटाए गए रहे। तो चलो यहीं होई लिया जा, सही बात है। ऐसा समा दोस्तियो बना रही नहीं। और का, मने हमा नाय गवा गए रहा तो हमा तो चलो बैठ जावा जाए। मने है गुंजाइश, तब तक रोक ले जाबो तू कि तेजे प्रेशर बना है। किया हम? अरे हमरे अंगवे एक बड़ा कला है, जय घंटा कह दो तय घंटा ऐसे अंग खड़ा रही। चलो 10 मिनट बैठ ली तब अब जाब। तब आओ यार, तू बड़ा कलाकार मनई हो, जल्दी आ जाओ मर्दवा। अरे मर्दे बोतलों के पनिया। अरे चलो वहीं ठुस टूल धरे, हाँ, उन्होंने कगवा बरदेखुअन के वहीं धई दिया और का। चली देखी, अगर कुल दमदार हो तो हमहीं से कह दें अपने बिटिया। अरे हमार दोस्तउ लोग, सम्हारे तोहरे सब। अरे टेंशन ना लेव दोस्तउ, सब जने सम्हार लेब। ई भइया लोग, हमरे कुछ समझ मा नाई आवत है कि तोहरे लोग का तो हमें लइके चले के चाही, अपने दुआरे बैठावे के चाही, तो ओके बगिया मा बैठाए दिहो। हाँ, और साथ मा एक ठो दुइ ठो गार्जियन टाइप के होत तो ज्यादा ठीक रहत। अब तोहरे लोग लवंडा लफाड़ी देखात हो, कौन बातचीत होइ पाई? देखो भाई, 56 छूरी 72 भाला, और होई लवंडा अपने गौंवा वाला। हमरे लोग का तो कहत हो लवंडा लफाड़ी देखात हो, और अपना काव बना हो? अगर असल मायने में देखा जाए, पूछा जाए, तो हमरे लोग तो एकदम साधारण देखात हई। और अपना तो पकड़ी टाई, कोट, हऊ बड़का फैशनिहवा करिका चश्मावा, गोलका वाला टोपिया जौन हम पैरवे लगाए रहा ना क्रिकेट मैच में। नीचे से ऊपर पूरा जेंटलमैन लागत हो, तनिक तनिक जैसे मने जोकर टाइप का बन के चला हो। अरे हम लड़िका देखा है कि हमें देखबो सब जने? अरे तो मर्दवा, नाप तौल के बोलो ना। नाहीं, जैसे माजरा थोड़ा कम समझ मा आवत है। जैसे लड़िका के बाप भय या कोई और बूढ़ बुजुर्ग भय, केउ दनिस्ता मा होत तो बातचीत होत। मने अब कौनो जरूरी है कि दादा सरसोईया लादे रहे तो सरसोईया लादो? नया जमाना है, नए जमाने के लोग से मिलो। ऊ बुढ़वन टुढ़वन से का करबो मिलके? अरे अपने हिसाब से कुल बतइहाँ, कहिया, करवइहाँ। मने जुगुर छल्ला बुआ का जब जयमाल सिस्टम से शादी भय, तो गाँव के दुइ चार जने चला रहे बराते, तो कहत हैं, "हे देख रे, जैसा रामायणवा मा राम और सीता के बियाहवा भय रहा, वह मेरवा माला पहिना के होत है।" अब के जमाना मा जयमाल सिस्टम का कौनो वैल्यूए नाहीं है। और तब कहूँ आरी बगले केहू के जयमाल परते नाहीं रहा। तो उहे वाली हाल ना करो मर्दे, नाहीं तो दुइ चार ठो बूढ़ ही बैठ जाइए तो बूढ़न के तरीके से चले के परी। सुनो, सुनो, आप लोग हमार बात सुनो। जैसे ऐसा है ना कि हमरे गाँव मा साले कुल भाजी पारे वाले बहुत ज्यादा हैं। ये जौन जेका देखे आहो, जेकर बिहवा, ये अपने माई दादा का यक्के पूत हैं, पाँच छह बहिन पर। और खेती बारी, बाग बगीचा, बाग बगीचा का देखे के है, इन्हीं के बाग बगीचा में देखो, शाम तूल बैठौले हो। तो कुल मिलाए जुलाए गाँव भर इनके धन देख के जरत हैं। ई का बाऊ, कुछ खैनी वैनी खाए हो मुँह मा का, चुटकारत हो? अरे तो जेकरे सथवा अपने बिटियो बियाहवा करे आ होते तो साफ शरीफ हैं, न सुरती, न पान, न सुपर, न डली, एक ठो जात के लवांग ना कुछ पसंद करता। अब जैसे करे क है तेका निहारो। और रही बात हमार, तो हम कब्बो कब्बो चीख लियल करी था खैनी वैनी। अब आज हमार मने कहि दिहिस। ओहो चाचा, अरे सबले सुंदर तो उहे नील के बुसटिया वाला लड़िकवा देखात है। हाँ, हमहू को है लड़िकवा जचत है। ना हो वही लड़िको खिंट लेते हो। लई ली था, लई ली था, का करे क है। और जौन है आपके बगलिया नील के सर्टिया में बैठा हैं, उनका परिचय? उनका परिचय का करबो जान के, दुई दुई बियाह भा है। दुई दुई बियाह यही उमर पे? एक बात समझ में हमरे नाई आवत है, बोला नाई चाहत है, हम बोल दी था। ई आ हो हमार बर देखो बन के, हमरे दोसवन का पहले ही बताई दियो। हाँ, जान परत है उखड़ी खेते में हला है कि कहाँ पाई मोटका तूर ली। वैसे जब आई गए और चार चार जने देखा था तो सोचा था कि कैसे कैली अपने बिटियो के बिच्छे लागे। उखड़ी खेत बनाए दे हैं हमरे लोग का। यही नाते कही था बूढ़ बुजुर्ग के होता तो ठीक आत। आ का मर्दवा स्वामी, तू तो औरो बूढ़ बुजुर्ग, बूढ़ बुजुर्ग करे हो, तो तुहू हर से बूढ़ बुजुर्ग लइया हो, तो तुहू तो जवान उतरा हो। केहू एक ठू जौन बगलिया हैं, उनहू आखिर जवाने देखात हैं, कम से कम कुछ नहीं तो 43-44 साल के होइहैं। अरे भाई, वो हमार सग्गे चाचा हुआ और लड़किया हमार चचेरी बहिन। अच्छा छोड़ो ई कुल बात, तो भैया आप यही उमरिया कैसे दुई बियाह कैले हो? यार, फिन तू घूम फिर के वनही ऊपर आइ गयो। अब अगर वनही नीक लागत हो तो तीसरका नंबर फिन से भिड़ाई दो तू। अरे पहनावा ओढ़ावा जात होइहैं, सुंदरता जात होइहैं, और का हो? सुंदरता देख के चाटा वाले घान है। बोलत बहुत हो आप, हमरे आगे में बैठो हो। अरे तो अब का गूंग बहिर बना रहा? गूंग बहिर जब पैदा नहीं भय रहन तो गूंग बहिर कहाँ से हो जाबो? अरे हमार कहे के मतलब है, भले लड़िकवा के दोस्त हो सब जने, तो थोरे का आपो लोग का जानकारिया ले लेबो, ठीक है कि ना ठीक है? जब सुनेन कि उनका दुई बियाह भा है तो सोचेन जान ली, मनम लाग गए सुने के बाद ना। सुना जाए, सुना जाए, हम आपका टेंशन दूर कर दी था, आपके मन मा लाग है। तो बात यह है कि ये जब छोट रहे तब इनका बाप इनका बियाह कर दिए रहे। अब जब इनका गौन आए तो तब तक ये जवान होइके लग्गी घट बाढ़ी गए और इनको जौन मेहररुआ बा, वो नाटिक नाटी रह गए, मने छोटे डील का। अब ये बम्बई मा अपने मेहरारू के लेके गए, इनका बाप वाप कहिन कि ये बच्चा, लड़को हमार बनाए खाए ना पाए, सठ में तुहू चली जाओ, और जब तू बनैबू खवैबू तो चार पैसा वो बढ़िया से कमाई। अरे हाँ, तो वही लगा रे इनके मेहरारू का, इनके साथे इनका बाप महतारी पठाई दीन। अब ये जब बम्बई मा गए तो हुआँ लंबी लंबी लड़की देखा, और कहूँ मॉल वॉल में घुमावे जब आपन लइके जाए मेहरारू, तो कहाँ हमरे ये घुटनवे तक रहे तो हमरे शर्म लागे, हम्मे कुल घूम घूम ताके कि मर्दा कितना लंबा है, मेहररुआ कितनी छोट ही। तो ये ऐसे हुअत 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 हुअत, तो ये जौन रोडवा ओडवा सड़किया उड़किया पर बसवा का झबिया उबिया ना कुल बेचात है, हाँ, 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 बेचत हाँ, बेचत हाँ, अक्सर बेचत हाँ। जाओ ये तू हौसिल्ला, का होत रहा, का खोद दिहो मर्दवा। हाँ, हम तो बाहर तकते नाहीं मारे रिस के ही नाते। हाँ सार, तू हमरे वर ताको। तो ऐसा रहा ना कि हम तनी शॉर्टकट मा बतिया खींचब, नाहीं तो हमरे दोस्तों हमरे ऊपर बिगड़ जइहैं। हाँ, हाँ, शॉर्टकट मा खींच दिया जाए, बस बतिया हम समझ जाई बस। तो उहे जौन सड़के झबिया उबिया लगावत हैं, वो अगर बिटिया बा वही कंपनी में काम करत रही जौने मा ये, बस ऐसे ताकत झांकत, ताकत झांकत, आँख मिचौली हुअत हुअत बस जमाए ले गए। तो जब कुल मिला जुला के जमाए ले गए, बस वही लगारे जोरते महतारी वापस मिले। बस वन्हरे जानिन कि लड़कवा के गाँव मा खेत है, घर है, बाग बगीचा है, बस कुल लालच मा आई गए। अब भाई रोडे पे काम करे वाला मनई वन्हर रोजी रोटी चलावत रहे। अब जौन सुन्नरी दूबर पातर ही, अरे अब शहर का जनते हो, पहनावा ओढ़ावा, उ कट्टी पट्टी कुल पहनत बा। बड़ा लम्बा खींचत है भाई ये तो। हम जब अब्बा वहरिया मुहा करब ना तो कुर्सिया सहित हौसिल्ला क झोंक देब, बहिना दे मारे पितकोप के हमार ताकत नाहीं है। एका सारे का हम अड़ूर से बोलवा के पछताइत है। हाँ, या भागा सार खोदे है एक बात। तो हम शॉर्टकट में फिर से खींचा चाहित है बतिया। बस भैया, अब की वरवाए दियो। हाँ, तो सुना जा, वरवाउते है। तो अब यह भाई कि ये वह लड़की से ओकरे बाप महतारी से पूछ के बियाह कैलिन, ओकरे बाद घरे पहुँचे तो उनके मेहरारू देखिस, बिगड़िस इनके ऊपर कि मने ई काव तू कैली हो। अब ही लगारे गाँव चलो, गाँव चलो। अब ये आए गाँव, अब इनका महतारी बाप इन्हें निकार दिहे बाटे। तो ये वह जौन मुहा बाएं अगवा बैठा हैं, चिरकाहे दोसऊ हमरे, उन्हीं घरे ये अपन मेहरारू लइके अभी बसी गा हैं। अब इनके जब रुपया पैसा आटी तब फिर से ओका लइके बम्बई जइहैं। और जौन अपन सगलकी मेहररुआ इनके रहल, उ सास ससुर के लगे सेवा करत ही। तो उ सेवा कइके जानो घर ही तीरथ करत ही। और इनके वाली बहुत बिलायक, मतलब आप समझत होबो कि कबो यह घरे कबो वह घरे, इनके ठिकाने नाहीं है कहूँ। मेहरारू लिहे बहुत बिलात हैं हर बार। और अपन इज्जत सती परिवारे में ही, जौन इनका सगलकी रही और जौन पितियौतकी ही। अच्छा, अब तनी तू यही लगे उठ के भाग जहाँ से तो। हाँ सार, खोपड़ी टनकाई दिहिस। अरे मर्दवा, पूछत रहे तो बताए दिहन, का झल्लात हो तोहरे लोग हमरे ऊपर, आ? तुहे छोड़ वन्हे पसंद कइके बैठा रहे, मने मन लड्डू काटत रहे कि लड़कवा सुंदर स्मार्ट लागत है, तो वह लड़को करतूतिया ना बताई इनके लोग का। तुहे देखा है, तुहसे भला चंगा लड़का ना कहूँ पइहैं। यार तो बड़ैया करते हई। हाँ तो सरऊ अब समझाए बे, समझ गए, अब आगे बात ना बढ़ायो। अब का, अब खत्म है। अच्छा, तो बात ई कुल रहा है कि छोटे डीले से बियाह कइ दे रहे बाप महतारी, तो ये नाई खुश रहे, तो ये बढ़ाने डीले से कइ लिहिन। अच्छा, अच्छा, अच्छा। अच्छा, अब भैया तनी तू आपन परिचय दियो। के दिए? केकर परिचय मांगत हो अब? अब देखा, जब मेन लड़कवा आप ही हो ना, तो आपसे तो बातचीत हम करबे करब। थोड़ा सा आपके दोस्तन के बारे में जान लेब जरूरी है। देखो भाई, हम जल्दी से बताइ दीत है। वो जौन ललका टी शर्ट हवा है, जौन पकाइस अभिन तक तुहा, उनका नाम है हौसिल्ला पांड़े। वो अपने बुआ के यहाँ है, उनका बुआ गोद लिए ही है, ये रिश्तेदारी के लड़का हुआ। हमरे लोग का हुआ दोस्त और नंबर एक का लाखैरा वन है, जानो, दिन भर मुँह मा उनके सुपर रहत है, सुरती रहत है, पान रहत है, पुकार रहत है, बीड़ी रहत है। यही मारा जे सुतार रहन, देखो क्यों ना बचा है, ये हमार सबका बियाह होइगा है। आय बाऊ, सबका बियाह होइगा है? अरे मने हम लड़कवा कुंवार जान के देख के करे है, उ लड़को बियाहवा भा का, जेका देखा है? ई कमन लफड़ा घुसियर दियो मर्दवा। अरे हमार कुंवार बताओ। अरे हमार कहे के मतलब कि हमार देखो, अड़ुल का भा है, जौन नीलका बुसटिया पहने है, हमार भा है, और जौन हौसिल्ला है, इनके ठू सुरती और सुपर और पान पुकार कोचे वाली बिटिया से बियाह तय होइगा है। बस मन जानो, वनहू का लाइसेंस बने वाला है। और जेकरे पर करे आहो अभी कुंवार हैं। लेकिन हमरे गाँव कितना हरामी सारे मनई हैं कि केहू से अगर पूछ लेबो कि जेका देखे आए रहन मने बरदेखुआ बन के, इनके नाव लेबो केहू से, तो कुल सारे कह दिए वो बियाह थवा हैं। तो हमरे गाँव के मनइन के बात ना जायो। ऐसन लड़का पैबो नाई, 40 बीघा से ऊपर खेत है, बाग है, बगीचा है, घर है, दुआर है, माई है, दादा है, कुल बहनियन के बियाह गौन कइके कुरमुन्नन है। हो गोरुआ हे, हम तो चिरकहवा सारे इतना उड़ाई दिहिस, कहत हन का बियाह तय भा है। अरे मर्दवा चुप रहो, दोस हुआ, दुइ चार जने कहीं बुराई निकाल दी हैं, तब तो उ सारा मैं पसंद करी। अच्छा, अच्छा, बात यस रहा है। हाँ, लेकिन चुपाई मारे रहो अब। यही से कहित है कि गाँव गढ़ी के मनई से अगर पूछे क होई, तो भाई बियाह का नौवे ना लियो, उठ के ही लागे से चला जाओ। अरे नाही, गाँव गढ़ी से काहे पूछी, करे के जहाँ है तहाँ आ है। ओ तनी आपनो परिचय आप दे देतो तो ज्यादा ठीक रहत। अरे उनका परिचय ना पूछो, उनका परिचय हम बता दीत हवा, का अपने मुँहे बतइहैं। वह लव मैरिज बियाह करे रहे अपने भाई के सारी के साथे। सरियवा आवा जावा करत रही तो ये पटाई लिहे रहे। अरे काहे दो अन्ने सार का, अब एसमन जानो हमार लव मैरिज बियाह भय रहा। हमार जौन भौजी ही उन्हीं के सग्गा बहिन रही, और हमरे जौन भाई हैं उनका सग्गा साली रही। सबसे ज्यादा खिलाड़ी तो अपना निकरो। हाँ, तो हमार सब खिलाड़िए है। तो मने आप बतावा जाए, मने करे क कि नाई करे क आपका? करे क भैया, करे क, करे क। एक लड़िका हा बियाह कहाँ हाली मिलत है। हम घर ही ठान के चला रहन कि वैसने जगह जाब जहाँ एक लड़िका हुए। हाँ तो ठीक है, अगर सोच के चला रहे हो, ठान के चला रहे हो तो लड़िका मौजूद है सामने, देख सुन लियो। हाँ, यो दिन ठिकान फिक्स कर दो, हमरे चार जने कहियो आ जाब, लड़की देख लियो। अरे, अबहीं बाप के रहते अपना मालिक बनि गा हो, कम से कम अपने दादा वादा क तो लाइन सकत हो लड़किया देखा जब अइबो। ई बताओ, मने पगलान वगलान हो, तोर खोपड़ी टनक गा है? सदिया यन्हे करे का कि इनके बाप का? हाँ, मने देखो, करे क हम्मै है तो हम पसंद करब, केउ करिहैं? देखो भाई, लड़की देखा ये चारों जने अइबै। नया जमाना है, नए जमाना की लड़की, नए जमाना का लड़का है और नए जमाना के तरीके से बातचीत होई। वो हमार बूढ़ ठेल के नाई पेल दिया बीच में। अरे चाचा, इतना ढेर किचिन किच्चा ना करो। एक लड़का के बियाह हो, चुपाई मारे कर डारो। सही कहत हो तू, लड़कवा राजी है तो काजी का करिहैं, वह तो कहित है। अरे भैया, तो लेनो देन जान सुन ली तब तो, का मांग जाँच है, काहे से कि पहिले ई सब जान लेबो, ठीक है, तब तो लड़की देख हवल करब। अगर हमरे औकतिया से ज्यादा मांग लेबो तो भाई हम नाई निकोर कह देबो और का करब। लड़की जँचि जाए तो हमें कुछ नाहीं चाही। हाँ, देखियो, सुनियो सब जने, अब्बा अगर यही जगह पे इनका बाप बैठा होता ना, तो अब्बा ऐसन ऐसन चीज मांगते कि अब्बा तोहरे लोग का मुँह ना खुलत, भागे छुट्टी पौते हो। यही से तो कहा है कि नया जमाना के लड़के उतना दहेज के पीछे ना भागता। हम खुदे बिना दहेज के करब, लेकिन हमरे मुँह बाएं ही बुआ जौन ही घना ढाका यस। को भैया, इतने देर तक बैठा रहनो, जौन तोहरे बगलिया नील के सरटा हैं, हाँ, वो तो एक टोक नाहीं बोली। अरे काहे नाहीं बोला, बोला तो है ही, जब सब बोलता है तो का हम बोली? दिन ठेकान फिक्स कर लियो, दान दहेज वो कुछ मांगते नाहीं हाँ, लड़की तहार उन्हें जची जाई तो बियाह जुरते तय हो जाई। हाँ, लियो अंतिम फैसला जज कह रहा, बात खत्म करो। पियास बहुत लाग है। अरे तो धरा है आगे बिसलरी, अब ओसे बढ़ के का हो, पी लियो। अब घरे तो जान बूझ के नाहीं लइके बागे, नाहीं गाँव मनई जानत हो कि जुरते मधु के माछी घेर ली है, भाजी पार दी है। अरे, ई पनिया हम पहुँचते छुए रहन, गरम होइ गा है। अरे, तो हवा बयार बौखा बात है, तो पनिया कहूँ ठंडे बना रही, गरम नाहीं होई। अरे, नाहीं, उ ना पिया जाए, उ पिया लाग नाहीं है। अरे, ऐसन काहे कहत हो पिया लाग नाहीं है? दुई घूंट तो पी के पेसवा बुझाइन लिया। अरे, उ संडसहा डब्बा हुआ। अच्छा, मर्दवा सामी तब कावा गमा दे रहे हो? लियो, फेंक दिहन। तार नहीं का बोतलवे फेंक दिहिस हमार। अच्छा तो ठीक है, चला जात है, हमरे लोग के लाग है पियसियो। अब चली तो कहूँ चौराहा रहा पिए पानी। ठीक है, तब जावा जा, जैसन होई फोन करके बतावा जाए, नंबर ले लियो हमार। नहीं रहे तो हमार ना लियो, हमरे दोस्तवा के नंबर वाला ले लियो, ज्यादा सही रही। हाँ, आप हमार नंबर ले लियो, जैसन होई बतायो तो हमरे लोग तैयार होइके लड़की देखा आ जाब। ठीक है, ठीक है, ले ली था नंबर आपका, बताई तब आवा जाई वही हिसाबन। हाँ, हाँ।